आज चलत ही भइया सढ़ुआने, नेवता बाय, और साढ़ू के बेटवा के बर्थडे है। आज मजा आइ जाई। दबाए के आजो खाबे, बिहानो खाबे, ओके बाद कहूँ बर बिदाई करवाउब। हमरे घरे से 6-6 महीना बीत जात, कहूँ से नेवता अउबे नहीं करत। अब नेवता मिला है तो अब पूरी कसर निकाल लेब 6 महीना के ही लागे। देखो भइया, हम अपने साढ़ू के दुआरे पहुँच गएन। हमरे साढ़ू के बेटउआ रोवत है, का लागत है? मोहरवा केउ देखाते नाहीं ना, हमें लागत है सबही घरे में बैठा बाय, वहीं घरे में आके धरक रोवावत है। अरे साढ़ू भाई, कहाँ हो? बहरवा निकरो तनी, देखो के आया है। अरे आइ गेन भाई, आइ गेन, आइ गेन। अरे साढ़ू भाई, अबहीं के आवत हो, आइ गयो, चलो ठीक है। तू तो कहे रहो सबेरहीं पहुँचे का, कस बड़ा लेट होइ गयो। अरे जानेव नाहीं साढ़ू भाई, काहे का अबहीं के आवत ही, काहे के देर होइ गए। का होइ गई, काहे देर होइ गा? अरे निकरे तो हम सबेरहीं निकरे रहेन, लेकिन हम चला गएन बजारे। सोचेन हमरे साढ़ू के बेटउआ के पहिला बर्थडे आटे, चलत ही छूछे हाथ थोरो चली, चली कुछ कपड़ा वपड़ा लइ लेई। हाँ, तब फिर, तब का भवा? अरे तब भवा का भाई, हुआँ बजरिया मा है जेके दुकनिया पे गएन, ऊ पूछिस भाई केतना बड़ा है गेदहरवा। तो हम बड़ी सोच मा पड़ि गएन, यह हम सोचत ही केतना बड़ा बताए दी, गेदहरा त बहुत जल्दी बढ़त है। भाई मौसिया होई सक गए, कपड़ा वपड़ा तो लाव बनबे करत है। भाई मौसिया होई सक गए, अब गेदहरा देखे तो कुहकबे करे, छोट भरे का है गोहराए तो ना पाए, लेकिन लखे तो जौन है हूँ हूँ तो करबे करे कि मौसिया आवा है, कुछ लइके आए हुइहैं। फिर हम सोचा लड़के बहुत तेज बढ़त है, अब्बे लइ ली छोट बड़ा होइ जाए, तो हम का कहेन कपड़े नहीं लेने, चल देने वहाँ दुकानी से। गजब साढ़ू हैं भाई हमार, अपना तो एक दर्जन लड़का पैदा किहे हैं और हमरे के बतावत हैं पता ना केतना बड़ा बाय। का कहो साढ़ू भाई? अरे कुछु नहीं, कुछु नहीं साढ़ू भाई। तो फिर का भवा, आगे बताओ। अरे भवा का, जब हुआँ से निकलन तो चल देहन एक ठो मिठाई की दुकान पे, गएन सोचेन मिठाई उठाई ले ली, समोसा वमोसा ले ली कुछ। फिर का भा? अरे फिर भवा का, हम यही सोच मा पड़ि गएन कि अब तो चलते यही साढ़ू भाई के यहाँ, हुआँ मेर मेर पकवान बना होए, मिठाई होए, सब कुछ बनाया है, तो हमरे लइ गए और ना लइ गए कौन फर्क पड़त है, ऐसे वहूँ से हम चल देहन, वहूँ नहीं लेहन। फिर हमरे दिमाग मा आवा कि चलत ही तो कम से कम टाफिन वाफी लइ लेई। गएन जो टाफी की दुकान पे, तो फिर यह सोचे लागेन कि हमरे पड़ोस मा एक ठो लइकवा रहा, ओके जौन है टाफी और चॉकलेट खात खात ओके दांते सरि गवा। हम बड़ा परेशान भएन यह सोच के, हम कहेन पता लाग साढ़ू खिया जात ही पहली बार, टाफी और चॉकलेट लइके जाई और दे गेदहरन के खाएं और पता लाग गेदहरन के दांते सर किराई जाए, तो भाई बदनामी, फिर बहुत बदनामी होए हमार कि मौसिया आए रहे, मौसिया टाफी और चॉकलेट लइके आए रहे, खवाए दे दांते सरि गवा। हाँ? तब फिर हम टाफी चॉकलेट के एकदम विचारे छोड़ देहे, हम कहे चलो वैसे चली एकदम। अरे चलो ठीक है, कौनो बात ना, चलो बैठो तू। साढ़ू भाई कथा वथा होइ गया है, रुको हम पानी पत्ता लइके आई थी, यही खटियो बैठो, हम लइके आवत ही। साढ़ू हमरे सोचे रहे कि चली नेवता दइ दी साढ़ू कहाँ, और एक खुराक खवाई, 500 कपड़ा लाई और 500 मिठाई। इतना बेवकूफ तो हम नाही हन। कहो भइया, ई बताओ, 1 रुपया में पाँच चवन्नी भंजावे वाले हम चली जौन है साढ़ू के साथे यस करी कि एक खुराक खाना खाई और ओके बदले मा है 500 रुपया का कपड़ा और 500 रुपया की मिठाई, 1000 रुपया का चूना लगाई अपने। एक खुराक के चली 1000 रुपया दिए, कुछ न देब हम। बात बनावत हमें अउबे करत है, अब्बे हर हर बात बनाइ लेबे, बढ़िया आराम से डंडियाए के खाबे और खाए के अपने घरे चलब। देखो तो भइया, हमरे जेठ बेटवा के पहिला जन्मदिन रहा, ये छूछे हाथ झुलावत चला आए। लेकिन यहौ नहीं सोचे कि लाव फुटहा बतासे लेहे जाई, कम से कम गेदहरे खुश तो होइ जइहैं देख के, मौसिया आए हैं, हमार मौसिया आए हैं। कहो भइया, तुहीं बताओ, जेठ बड़ा मौसिया रहे हैं, लाव के फर्ज बनत है कि ना इनके? चलो कौनो बात नाहीं ना, अब्बे हमहू बताई थी इन्हें अच्छे से। हमहीं कौन तुहें अब्बे लदाए देबे, अबहीं तू हमें नहीं जनते हो। देखो हम कैसे खेल खेली तोहरे साथे अब्बे। अच्छा अच्छा, चलो ठीक है, ठीक है, ठीक, कौनो बात नाहीं ना, जैसे कहती हो वैसे कीन जे। चलो ठीक है, हम जाते हैं साढ़ू भाई के पास। अरे का होइ गई हो साढ़ू भाई? अरे होई कुछु नहीं गवा, मलकिन हमरे कहती हैं कि खाना वाना बनिन गवा है, का जरूरत है पानी पत्ता के, सीधा खाना खवाओ। वो कहीं जीजा के बुला लाओ, यही लागे खाना खाएं, अब्बे पता लाग तू पानी दे देबो, पानी पी लेइहैं, आधा पेट तो उनके पानी से भर जे, तो खाना का खइहैं, खानवे खाएं बढ़िया आराम से। हाँ, और का भाई, सढ़ुआइन तो हमें मोहात रही पहले न, तो अब काहे न मोहइहैं? अब कौन कसर रखिहैं भाई, अब तो अपने घरे आइ गए हैं, अब तो आपन मलकइया है, जौन मर्जी तौन बनावे खवावे। अच्छा, ई बताओ साढ़ू भाई, काव काव बना है? अरे बना काव है, दाल भात सब्जी पूड़ी, ई तो सबही केउ खवावत है, लेकिन तोहरी ताई तोहरे सढ़ुआइन बहुत स्पेशल बनाए हैं। चार मेर के तोहरी ताई पूड़िन बनाए देहे हैं सढ़ुआइन, तीन मेर के सब्जी, चार मेर के मिठाई। और हे साढ़ू भाई, जौन चवलवा बनाए हैं, ऊ ससुरवा चार चार अंगुर के चावल मंगाए बाटी हमसे। कहीं हमरे जीजा आवत हैं, हमरे जीजा आवत हैं, पहली पहली बार हमरे घरे आवत हैं, ऐसे उनकी ताई हम बहुत स्पेशल खाना बनउबे अलग से वो। अरे वाह, सढ़ुआइन तो हमरे ताई बहुत मेर मेर का आइटम बनवाए बाटी भाई। अच्छा, ई बताओ, तैयार है कि नाही अबहीं, कि टाइम है कुछ? अरे नाही, बिल्कुल टाइम नाय ना, एकदम तैयार है, बस अंदर जात ही और परसावत ही तोहरी ताई। हाँ ठीक है साढ़ू भाई, परसवाओ, सब आइटम धरवाओ, हमा छूटे ना पावे एक आइटम, नहीं तो छोड़ दियो भाई। हाँ हाँ, जात ही, सब आइटम धरवाओ, कुछ न बचे। ओहो हो हो हो, हमरे साढ़ू व्यवस्था बहुत बढ़िया के हैं। आज हमार आत्मा तृप्त होइ गए। 6 महीना के, 6 महीना से कहूँ नेवता नहीं खाए पाए ही। यही लिए काल संझे से हम घरे से खाना नहीं खाए ही कि बढ़िया जितने भूखा रहब उतने बढ़िया दबाए के खाबे और कस के खाबे, एक थरिया से कम न खाब। सढ़ुआइन से मांग मांग ही खाब। ओहो, अब्बे मजा आई जाई खाना खाए में तो। अरे बनवारी भैया, ओ बनवारी भैया, कहाँ गयो भैया? अरे बहरवा निकरो। अरे के हो भैया? अरे खनवा तैयार है कि नाही? अंदर से के हो, के हो करत हव? अरे नाही नाही, खनवा तैयार है, जाओ जाओ जाओ, अंदरे जाओ, अंदरे जाओ। ठीक है, ठीक ठीक, जात ही अंदर का। जाओ देखो, परसवावत ही। हाँ भैया, अंदरे जाओ, अंदर बढ़िया बोरा वोरा बिछावा है, वही बैठ जाओ बढ़िया आराम से। हाँ हाँ, ठीक है। तो फिर का भई हो साढ़ू भाई, खनवा वनवा परसवायो कि नाही अबहीं? अरे का बताई भाई, मामला कुछ गड़बड़ात है। का भई, का गड़बड़ात है? अच्छा, ई तू ही बताओ कि एक पाँत में दुई भाँत कीन जात है? नाही भाई, यस तो नाही होत है कि एक पाँत में दुई भाँत। बस यह तो दिक्कत ये है। अब जौन आपन मेन मेन खास खास नात बात हैं, उनकी ताई बढ़िया व्यवस्था कीन बाय। जौन गाँव देश वाले है, रोजे मिले वाले है, इनका तो वह दाल भात सब्जी पूड़ी बनवाए दीन बाटे। अच्छा अच्छा, यस बात है। ओहो हो हो, ई तो गड़बड़ भवा। पता लाग हम तुहसे बकतही करम भिड़ा गयन। यस ना हुए मलकिन जौन है वह परस दिए जौन तोहरी सबकी ताई बनवाए ही। रुको रुको, जात ही देखी। हाँ हाँ, जल्दी जाओ, देखो नहीं तो पता लागे गड़बड़ होइ जाए। अरे जल्दी करो साढ़ू भाई, भूख बहुत जोर लागी है। अरे का बताई भैया, भूख बड़ी जोर लागी है। काल संझे से खाना नाई खाए ही और पनियो नाई दिही। चलो कौनो बात नाही, अब्बे खनवा तो खाबे करब, बढ़िया दबाए के खाब, आत्मा तृप्त होइ जाए अब्बे। अरे गजोधर भाई, खाना बढ़िया बना रहा है? अरे खाना के बारे में तो ना पूछो भैया बनवारी, भौजी त खिरिया एकदम लाजवाब बनाए रही, बड़ी मस्त खीर रही भाई। खिरिया पिए मजा आइ गए, बढ़िया गटर गटर मारे, सट सट गए अंदर पेटे में है, एकदम आत्मा तृप्त होइ गए। चलो ठीक है भाई, खाए लिहो, अच्छा लाग, नीक लाग, हमहू का अच्छा लाग, तुहें हमार खाना बढ़िया लाग। ठीक भैया, फिर चलता ही अपने घरे। हाँ हाँ, चलो गजोधर भाई। अच्छा ई बताओ साढ़ू भाई, अब तो वो तो खाए के चला गए, चलो अब खाना वाना परसवाओ, सढ़ुआइन से बता जो भुखान है तोहरे जीजा। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, जात ही देखी थी, दरा उदरा बिछवाई चली जहाँ बैठ के खाबो खनवा। बैठो साढ़ू भाई, आवत ही बस 2 मिनट में है। पता नहीं कितनी देर लगावत हैं साढ़ू भाई हमरे, काल्हे से कुछ खाए नाई ना और भुखान ही इतने जोर से। अच्छा अच्छा, ठीक है, बोलाई फिर साढ़ू भाई का है। ठीक है, लेके आवत ही। अब पनिया वनिया दे दियो यही लागे, लेहे चली जौन है, हथवा हथवा धोए के आवे जहिया। अरे बनवारी भाई, कहाँ हव? का हुअत है, खाना वाना बना कि नाही? आओ दादा, आओ, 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 ऐसे निकरि आओ बगल से। आओ, बनि गा है, तोहरे सबका इंतजार होत है। हाँ, ऐसे सोझे चला जाओ अंदर कहाँ, जाओ, अंदर लाग बाय, बोरा वोरा बिछा है, खाना परसा जाता है। ठीक है, ठीक है बनवारी भाई, ठीक है। का बताई भाई। तो ठीक होइ गा हो साढ़ू भाई, चली अब, चली, परस उठा है खनवा। अरे अब का बताई भाई, अबहीं 10 मिनट और रुके के परे। अब का होइ गई, अब काहे के रुके के परे? अरे देखत नाई हो, खांसत जात हैं ये बगलिए से, खोक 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 खोक। सुना नहीं परा तुहें कितना खोखत हैं? हाँ सुनेन तो, तब का भवा? अरे भवा का, ये पड़ोसे काका हुआ, इनके टीबी भया है। ई तो बहुत गड़बड़ है। ओहो। हाँ भाई, यही ताई तो रोकत ही, उनके बगल बैठऊ लायक ना आया है। खाना खाए के तो बातें छोड़ो। अब ई बताओ, नात बात मनई पहली बार घरे आया हो, उनके बगल बैठ के खाओ और पता ला कुछ होए हो आ जाए, तो बाद में यह कहे के होइ जाए कि उन्हीं खिया गए न, ऐसे ऐसे होइ गवा। अरे नाही, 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 नाही साढ़ू भाई, यस नाही करे का है। अरे उनका खाए के जाए दियो पहले। अब्बे निकरे लगिहैं त किंचा बताए दियो, हम बगल होइ जाब, नहीं त पता लाग मुँहे के ओर कई के किंचा खोंक दे तो होइ गवा काम तमाम हमार। अच्छा, एक काम करो, बैठो, हम किंचा अंदरवा से देखि आई, नहीं त पता लागे खनवा वनवा मा है कि खोक खोक दिए, खनवा हुआँ से हटवाए देई, वहीं परसा है तोहरो सबके। अरे मलकिन, ए मलकिन, काव करत हव ओ मलकिन? का बताई भाई, ऐसी ऐस मनई इनके गाँव में रहत है कि का बताई, कैस कैस आदमी हियाँ मिल जात हैं। अच्छा दादा, खाए लेहो, चलो ठीक है, ठीक ठीक, ऐसे बगल से निकरि आओ। अरे वहर ना लखो दादा, यहर आओ, यहर, यहर। हाँ, ऐसे बगल कहीं चला जाओ। यस मनई आइ जात मुहारे पे तो बैठब मुश्किल होइ जात है। ठीक है बच्चा, ठीक ठीक ठीक, जात ही, ऐसे चला जात ही। अब का बताई रिश्तेदार, यस यस मनइन का है तो आओ बोलवइन का परि जात है। पड़ोसे के बात आए, पड़ोसे के मनई हुए, यस यस मनइन का ना बोलावे तबो नहीं चलत। अरे साढ़ू भाई, यस यस मनई के घेर में ज्यादा न रहा करो, यस यस मनई खाना घर ही पहुँचवा दिया करो। हियाँ छोट छोट लड़का बच्चा हैं, पता लाग घरे गोर मुँह कइके खोक खोक देहे तो होइ गवा काम तमाम, नान भरे गेदहरा। अच्छा ठीक है साढ़ू भाई, जाओ देखो अब का हाल है, जाओ परसो आओ किंचा, भूख थोड़ा टाइट लागी है, सढ़ुआइन से कह दियो। अच्छा अच्छा, ठीक ठीक ठीक, बैठो बैठो बैठो, जात ही, जात ही, देखी थी तुरंत तुरंत। ओहो, भूख इतना जोर लाग बा, अब गरम गरम पकौड़ा नरम नरम सढ़ुआइन हाथे से खाए मजा आइ जाए। अरे चाचा, ओ चाचा, कहाँ गयो? अरे के हो बेटवा, कल्लू? कल्लू है हो? आओ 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 बेटवा, आओ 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 आओ, ऐसे चलाओ सोझे। खनवा बन गवा चाचा, आवत ही, आवत ही, आवत। आओ बेटवा, आओ आओ आओ, ऐसे चला जाओ, ऐसे निकरि आओ बगल से। हाँ, ऐसे बैठ जाओ बगल, ऐसे। का बतावे, नान नान लड़िका जहाँ रहत हुआँ छीछालेदर मचाए रहत है। अरे का भई हो साढ़ू भाई, का भई, का होइ गवा? अरे का बताई भाई, एक गदहारे छीछालेदर मचाए रहत है। जहाँ बोरा वोरा बिछावा रहा, चदरा वदरा तो ही ताई पानी अड़ाए देहे वहीं। अब कैसे के होए काम जौन है? सढ़ुआइन तोहरे ओका साफ करती हैं, अब साफ वाफ कइ लिए तो फिर जौन है तुहें बोलावें। लेकिन एक बात और होइ गे भाई। ऊ का भई हो? अब तुहें नहीं जनानी जौन बगलिया लौंडवा गवा खूब खबर खबर खजुआवत रहा हा। अरे एकरे दाद भया है, दाद, भैंसाही दाद, चूतिया गंधक लगाए रहा, महका नाही, एन कौन मेर गंधात रहा हा। अब ओके बगल कैसे तुहका बैठाए देई? पता लागे वही बगल बैठ के खाना खाओ, वह दाद तोहरे होइ जाए। का बतावें, ऐसे जुकाम भा है, पनिया बरसता है ना, ऐसे समझ में नहीं आवा कि काव लगाए है, काव ना लगाए है, लेकिन देखेन तो खजुआवत रहा चुतरवा आपन खूब। अच्छा ठीक है, बैठो, हम जाए देखी त अंदरों में का होता है। ठीक ठीक, जाओ जाओ अंदरों में देखो का होता है, निपटाओ जल्दी सबका, हमरे बड़ी भूख लागी है भाई। लेकिन लागत है आज हम बिना बीमार भए या गाँव से हम न जाए पाउब, काहे से कि अबहीं टीबी वाला आए रहा है, ओके टीबी भय रही, अभी दाद वाला आई गवा, सब पूरा गौना लागत है बीमार आया है का? अच्छा ठीक है कल्लू बेटवा, खाए लेहो, चलो ठीक है, खाए लेहो तो चलो निकरो, आओ आओ ऐसे चलाओ बगली आई के, का बताई इनका गदहारन का है, ससुरन का है। अरे वहरी अब ना देखो, अब जौन है खाए लेहे हो ना। अरे का बताई चाचा, पकौड़ा बड़ा मस्त रहा है, हमार मन कहत रहा एक दोनों में लेहे जाई थोड़ के, फिर भूखिया लागे तो खाबे। अरे बच्चा, तू काहे टेंशन लेहो, भूखिया लागे तो फिर चला आयो, पकौड़ो के सथवा खिरियो पौबो, पुड़ियो पौबो। अच्छा अच्छा ठीक है चाचा, ठीक ठीक, जात ही हम। अच्छा ठीक है बेटवा, जाओ, भुखायो तो आयो, लेकिन और एक चीज सुन लियो, सबसे बताए देहो, नाचो करवाए ही, संझक नाच होए। अच्छा ठीक है साढ़ू, होई गवा सबके, ठीक, कौनो बात ना, लेकिन अब एक काम करो, बिना गरम पानी से हाथ धोए कुछ छोयो ना। अरे नाही नाही, तू काहे टेंशन लेता हो, हम ओका थोड़ो छोएन है, हमरी तरफ से तू टेंशन फ्री रहो। अरे नाही, तब वो बगलिया कहीं लइके जात हो, आवत हो, तोहरे जरूर कुछ ना कुछ वायरस फैल गया होए। बिना गरम पानी से हाथ धोए जौन है छोयो ना। अच्छा अच्छा, चलो ठीक है, आवत ही, 1 मिनट रुको। का बताई भाई, बड़ी जोर भूख लागी है, लेकिन हियाँ तो जाए के गवन जौन है खबर खबर खजुआए हुए हैं, गबर गबर खाए हुए हैं, खजुली छोड़ के गा जरूर हुई हैं। जहाँ बैठे हैं बैठा हुई हैं, हुआँ तो हम बिल्कुल ना बैठब। सही कहत ही भाई, नहीं खजुली हमरे होई जाए। अच्छा अच्छा ठीक है, एका अच्छे से बढ़िया साफ करो, भिनिन भिनिन करती हैं माछी, देखो कितना जूठ कूट फैल गया है भाई। अच्छा ठीक है मलकिन, ठीक, जल्दी करो तो फिर साढ़ू भाई के बुलाई जौन है खाएं। अरे साढ़ू भाई, तू जनते हो नाही हमरे गाँव कौन हालिया है। अबहीं तो खाइन वाले आवत हैं, अब्बे जौन है लैले भगवाना और परात परसा मांगे वाले यही। अरे साढ़ू भाई, ई हाल तो जिन पूछो, यह हाल तो हमरे गौनम बाटे। खाबो करिहैं और परसो लइके जइहैं, जेतना खइहैं ना ओकर डबल तो लइके जइहैं। तो जुगाड़ होइन गवा, बिहानो के जुगाड़ साथे लइके जइहैं। अरे अबहीं देख्यो बैठे बैठे, अबहीं तो थोर बहुत मनसेधू आउ जाता है, अब्बे संझोल मनसेधू अउबे बंद होइ जइहैं। और फिर गेदहारन का लैले भगोना भेज दइहैं कि बप्पा हमरे काम पे गा हैं, अम्मा हमरे टाइम फुर्सत ना मिलत या है। केहू कहे बप्पा के संती दइ दियो, केहू कहे अम्मा के संती दइ दियो, केहू कहे आजी हमरे चली ना पावती हैं, उनके संती दइ दियो। ये सब तो और जीव अकच्छ कइ दिया थे भाई। अच्छा ठीक है साढ़ू भाई, बैठो, हम जाई देखी अंदर और जल्दी व्यवस्था कराई। अरे का होता है हो मलकिन, कितनी देर लागे? काहे, का बात है, इतनी टाइम लागत या है? अच्छा अच्छा, परसाव आए है, ठीक है, चलो कौनो बात नहीं ना, परसाव दे दियो सबका, दे दियो भाई, केहू कम ना पड़े खाना। एके घरे जाए कम से कम पेट भर के खाए तो मनई, नहीं तो यह होए कि बनवारी खिया नेवता रहा हा और पेट भर के खाए को ना मिला। आय, का भा, पकौड़वा चुक गा? चलो ठीक है, कौनो बात ना, उनका पिजुइया दे दियो 1 किलो, वो पकौड़ा बना के घरे खाए लेइहैं। चलो ठीक है। अरे ई का भई भाई, पकौड़वा चुक गा? ई घर से आवाज आवती है, कहत हैं पकौड़वा चुक गा। ये ना होए अब हमें पकौड़वा न मिले खाए का। अच्छा चलो कौनो बात नाहीं ना, पाँच छह मेर के पकौड़ा तो बनाए है, एक आध मेर के नौ मिले तो कौनो दिक्कत नाहीं ना, एक मेर कमै खाबे। का बताई भाई, बहुत जोर भूख लागी है। का जनी का करत हैं साढ़ू भाई, इतना तेल लगाए हैं, काल्हे से खाना नहीं खाए ही, भूख के मारा पेट करुआवत है, पेटे में है चूहा के जगह बिल्लियो कूदे लागी अब तो। अच्छा चलो ठीक है, कौनो बात नहीं ना, चलो जल्दी आग परचाओ, हमा डाल दियो आलू चार ठोर। हाँ, ई का भई, आलू चार ठोर? हाँ ठीक, जल्दी बना के तैयार करो भरता। का भई हो साढ़ू भाई, कैसे आलू आलू भूजी जाती है? अरे जिन पूछो साढ़ू भाई, अब काव बताई तुहसे हम। अबहीं तुहसे बतौते रहने हैं कि जौन है हियाँ मनई खाए कम आवत, परसा ज्यादा लइके जात है। हम तोहरे लगे बैठ के बतलाते रहि गएन, हुआँ तोहरे सढ़ुआइन सब उठाए उठाए परस दिहीं, पकौड़ियो चुक गए, सब्जियो चुक गए। तब अब का होए भाई? तब अब होए का? आलू डाई बाय, अब्बे होई जे तो आलू के बढ़िया भरता बन जाए और तरे को है भतवा बचा बाय पोपरहवा, भात है। अरे कैसे हो साढ़ू भाई, ई बताओ अब हम पोपरहवा भतवा खाबे? अरे नाही यार साढ़ू भाई, तुहें थोड़ो खाए का है। अरे वका हम खजुलियाहे का है खवावत रहेन है। ऊ ससुरवा वका लई जाए के परसेन, तो ऊ कहत है, कहो काका, ई बताओ अब हम ई जौन है पोपरहवे भतवा खाबे, हम एका न खाबे। तू जनते हो नहीं साढ़ू भाई गाँव देश के मैटर, अब्बे उनका किंची सलाद ना मिले तो गाँव भर में गाय देहैं, फलाने खिया खाए गए रहन, फलाने खिया खाइन के ना मिला शुद्ध, फलाने खिया खाए गए रहन, फलाने खिया खाइन के ना मिला शुद्ध। तो अब का बताई भाई, तो हाँ हिसवा भतवा तो वका दइ देहन, ऊ खाए लिहे ससुरवा। और फिर लऊ जाए के ताई प्लान बनाए रहत, वका यहरी वहरी कई के कौनो मेर बगदायन तो गवा जवन है। अरे ई बताओ साढ़ू भाई, अब ई बताओ हियाँ हम पोपरहवा भाते खाए के ताई आए ही? अरे नाही साढ़ू भाई, किंचा हमार बतिया तो समझो। आज मान लो तू पोपरहवा भातवा खाए लेबो, तो काल का छप्पन व्यंजनो तो तुहें मिले खाए का है। आज जौन बना रहा सढ़ुआइन तोहरे परसा दइ दिहीं, सबका सब चुक गवा, तो का कीन जाए? आलू जौन है भूजी जाती है और भात बचा है जौन वो है खाए लीन जाए। फिर का तुही खाबो, तोहे सथवा हमहू तो बैठ के खाबे। चलो ठीक है, कौनो बात नहीं, अब तू पोपरहवा भात खाओ, हमरे बस का नहीं है, अब हम चलते ही, हमें बहुत देर होती है। अरे नाही नाही, रुको साढ़ू भाई, रुको रुको, बस 2 मिनट और लागे, अब टाइम ना है न ज्यादा, बैठो तो। अरे साढ़ू भाई, ई ऐसे ना करो यार, जौन है ई बताओ, बिना खाए चला जाबो? नाही भाई, अब हमें चले दियो, काहे से कि अब हमें होत बा देर। और फिर ओके बाद जब हम छोट के रहेन हैं तो नानी हमरे एक ठे मसला कहत रही ही। का कहत रही ही कि साढ़ू के घर साढ़ू आए, जानो गाँव के कुत्ता। अब तू हमरे साथे वह हाल करता हो। अब हम कुकुठारे जौन करुअन भात खाबे पोपरहा। हमरे नानी वाला मसलवा एकदम सही कह दे हो तू। हम तो जानते हैं वैसे कहवे जात मसला, बाकी कुछ होत नाय। लेकिन आज हम जान गए कि जौन पुरनिया मसला कहे हैं, गलत ना कहे हैं, सही कहे हैं। आज हमरे आँखी के सामने आई गवा, आज हम देख लेहन पुराना मसला के कौन जौन है ताकतिया है। अरे नाही नाही, अरे नाही साढ़ू भाई, बस रुको, 2 घंटा और रुको, तोही ताई हम दाल भात बनवाई देब। पोपरहा भात ना खवाउब भरता, जौन है तोही ताई हम दाल भात बनवावत ही। अब 2 मिनट न रुक पाउब तोहरे दुआरे, हमें दाल भात खाइन का नाही है। अब तोहरे दुआरे हम 1 मिनट न रुक पाउब। हो देखा भाई, खौरहवा, टिबियहवा, सब बढ़िया पूड़ी, पकवान, पकौड़ा, पनीर सब खाए के गए। हमरी ताई बतावत हैं, जौन है भरता भात, पोपरहवा भात, दाल भात, हम इतना गिर गवाही हो, अब तोहरे मोहरे 1 मिनट हम न रुकब। चलो ठीक है भाई साढ़ू भाई, तू जिद्दी हइये हो, पहिलेन के जिद्दी हो, जाता हो तो जाओ, कौनो बात नहीं ना, ठीक है। हाँ भाई, तू तो हमरे गेदहरे के ना एक ठे फुटहा बतासो नहीं लइके आओ कि फुटहा बतासे लेहे चली कम से कम, और तू आए रहे हो हियाँ बढ़िया चाप के खाए। अब्बे हम तुहें बढ़िया से चपाए देई थी, लद के जायो, जाओ। बड़ा होशियार समझे रहे हो अपना कहें, हमहू से बड़का होशियार रहो तू। चलो, हमें तो पता रहा। चलो अब चली हम खाई बढ़िया घरे ठाट से। लाओ मलकिन, परसो बढ़िया पूड़ी उड़ी, पनीर वनीर, पकौड़ी वकौड़ी खाई चली हम। गए तोहरे से जीजा।